बेटवा, जौन मजा देसी में बा, उ अंग्रेजी में नाय बा। जौन मजा गाड़ी में बा, उ साइकिल में नाय बा। का बाबू, तू बुलाई जा, कहाँ रंगबाज बनता है? जब हम रंगबाज बनब, तबे तू रंगबाज बनबे। अरे, रंगबाज तो हम बचपने से ही। ओका हमइन पैदा करे, तबे तो रंगबाज बने। बाबू, रंगबाजी करे के आवा, एक ही चीज देखाई तुमका। चला फिर, चला। अभी मजा आएगा ना भिड़ू। बाबू, यह बात, केहू छुए ना बाबू तोका, आवा साइकिल पे बैठा। अरे, सारी रंगबाजी तो हमार उतार द्या बहिने। बाबू, ई साइकिल से पाकिस्तान वाले मारे, तू कहता साइकिल में रंगबाज ना है। बेटवा, जौन मजा देसी में बा, उ अंग्रेजी में नाय बा। जौन मजा गाड़ी में बा, उ साइकिल में नाय बा। बाबू, डायलॉगो कहाँ सीखे? वहीं से सीखे क्या? हमसे तू बड़ा है, जौन तोसे सीखबे हम? नहीं। हमार इन टाइम वेस्ट करता, हमार अबे हमका नौता खा जाए का और चक्को बचा है अबे पोछे का। आ जाता ना, का तोका हम पकड़े यही? चलाया ना, ना, अबे तू तीन कट्टा मारब। जाता ही। का रे भाई, का उदास बैठा, रंगबाजी ना कर पावता का? यार, रंगबाजी एथा बिना ना कर पावत ही कि गाँव में जौन दादा ना आए ना, भुल्लन दादा ना। हाँ, जो नौका आया ना। नौका कहाँ आया? तब? अरे, 60 साल उमर होइ गई बा, लेकिन अब उनका रंगबाजी ना जाती है। रंगबाजी ना जाती है? हाँ, उन्हीं जाती हमार रंगबाजी ना चल पावती है। बतावा, छोड़ाई दी? साला हम तेल के मारा गाड़ी ना लइ जाइत, और साला देखा था तेल चोरा चोराए गाड़ी लइ जात बा रंगबाजी करे बिना। आ, चोरो आ रंगबाजो आ? हाँ, ना चोर तो है, हाँ, रंगबाजू है। चोर ही है। हाँ, ता साथी है। इनका हम अपने साथ लेके जाबे का कहूँ सारे का। एक काम करा, अगर रंगबाजी करे के बा, तो दादा के गाड़ी चोरी करे के बा, और दादा के जौन तगड़ा तगड़ा सिस्टम रखे है ना, सब चोरी करे के बा। हाँ, आज छपैरो रखे हैं, वो चोरी कर लेवा जाए। छपैरा नहीं कहबे, दुई पैरा रखी है। खाए खाइए ना, नहा तड़के, लेकिन तब वो रंगबाज बनता। हाँ, रंगबाज तो बनत है, कि पिस्टल का निकाल लिया, रंगबाज अपने आप को समझ लेते हैं। ओके बेटऊ ना, तोहरे साथे रहब ना। हाँ, वो हमरे साथे पढ़ाते स्कूल में। तोहरे साथे पढ़ाता है? हाँ। एक काम करा, ओका जा तू बदगाय के लिया के आवा, हम वही पेड़ के तरे मिलता है, आए? हाँ, वही आम के पेड़ तरे मिले। हाँ, तू जा लिया के आवा ओका। हाँ, फिर हम जाते हैं। बैठ बे। का बा का भाई? तू कहा आम के पेड़ के तरे बैठे का, ई तो पपिस्ता है। आम और पपिस्ता में कौनो अंतर नहीं है। हम आम फरत है, हम पपीता फरत है। हमार नाम बा राका। चोरी दोनों जगह करा जात है, गरीबों की, अमीरों की। एक ताई तार रंगबाजी घटत गया है। पीछे कहा ना, तो नौकरी पर से निकाल देत तोका। निकाले ना, कुछ काम ना। हाँ, बस बैठा रहा। देखा, उ लियाए के आवत है ना सार। रुका, देखत तई। कहू देखात तो ना, ना राका भाई। अखिया मूंद के देखा जाए। हमका लगत ता उ लइके गा मेहरारू लॉलीपॉप चटावे। कैसे तोका पता बे? हमका पता, एक्सपीरियंस है 100 साल के। ससुर, 40 साल के है, 100 साल के एक्सपीरियंस होइ गया, 60 साल का ऊपर से लइका रहा है एक्सपीरियंस हुआ। अबे 40 साल के ना भाई, 14 साल के ही। अब आई गया। हाँ। ध्यान से देखा। वाह, देखाता, वाह, आवता साहब। बस आवे दा, बढ़िया एकर ग्रीस व्रीस लगा के रगड़े रहा। एमा सरसों के तेल लगाए है। हाँ, सरसों के तेल लगाए, लेकिन परसों ना मारी खाए, आजे मारी खाए। ठीक है, आजे मारा उनका। आवे दा। ले राजा भाई, ये अपने बाबू के बीड़ी पियत रहे उन्हीं गली में बैठ के। राका भाई, इसकी चुराऊ के लाए। राका के नाम से माचिस के तिलाई बुताई गया था, और तो कैसे बीड़ी पियत रहे, एका बताओ हमका। काका भाई, तोसी बा, हमार बाबू रंगबाज है। अबे साले सुन, शादी बिना हमरे आदेश के ना डीजे ना बाजत, और रंगबाज के सामने रंगबाजी कैसे होई बे, आय? हाँ, यो है ठीक है, जौन मार राका भाई एक चड्ढी ले लेते ना, ओका एक साल ना, 50 साल पहनते। साले का कहते हैं, बताओ इनका। जौन राका भाई चड्ढी खरीद लेते हैं, एक दिन पहनते हैं, दूसरे दिन बाहर दूसर लावत है। हाँ, वो सुअरी चमड़ा वाला बनवावत हैं, तब पहन पावत हैं। साले, राका के सामने ते कर दे। भाई बे। ऐसे का अपन दोस्त बनाया तू, आय? एका दुश्मन बनावा अपन। ये आज से हमारा दुश्मन है। अब की हूँ आज से जेल में। बैठ। हम तो जेल में कहाँ यार? राका भाई कब्जे में रही यार। राका भाई कब्जा में। इनका भेज दे चड्ढी धोवे खातिर राका भाई से। क्या चड्ढी धोवे जल्दी? और इनके बाबू जितना बड़ा रंगबाज बनत हइये ना, चल अपने बाबू से हमका मिलाओ। चला। हाँ, एक बात नोट कर ली, आज का बाबू ये तो रंगबाजी करी है, तो हम करब। हम करब। तो बुढ़वा का औकात कितनी बड़ी है, अब बता चड्ढी धोबे। बीड़ी कैसे पूछ के राका भाई के ऊपर बा है? अपने बाबू के ऊपर थूक के चला दे, बीड़ी का बा? राका भाई, चला एकरे बाप से मिला। और ते बे, जा चड्डी धो। हम चड्डी कबो धोए ना बाटी अब तक, अपने बाबू का धोए देब राका भाई। एकरे बाप से पहले मिला, चला। चल बे। चला। चला, हम कल टपक गए। हमरे बेटौना कहाँ लइके बा सार चंठुआ, अबे आइस ना। अगर ना हैरान होए हमार बेटवा, त आ जइहें त इनके हड्डी गोड्डी एक कइ देबे। ई ताई लाठी ओठी छीले यही। राका भाई, घरे में से पहले हारन दबावे के पड़ी। राका भाई, केहू घरे के हारन ना दबावत हैं, सीधा गटई दबावत हैं। चला, गटई दबावा। चला। अरे साला, ई तो हमहू से बड़ा रंगबाज है, कुल्हाड़ी लेके छीलत है। लाठी है। तबे लागत है एके नाम रंगबाज बुढ़वा। हमहू के लागत है। हाँ, अब अपनो सब चलत तो अपनो सबका छील दे। मैंने सबका ना छील, काम कराई, ये लगे चला बैठा, जब तक इज्जत से बोल, तब तक इज्जत से बोल। आज एका पकड़ के वहीं काट दी। काव मारे लागे, चापे पे लागे तो काव करब? राका भाई का आजकल चापे वाला तो पैदा ना बाबा, सीधा चला। तोहका ना हमका। अब वो लिया चला जाए फिर ना। आओ चला। चला। ए रंगबाज बुढ़वा, राका क गोड़ धर। देखा ता टेंगरिया, इला तोका बाल डाउ पाई। अरे रंगबाज बुढ़वा, हमसे गोड़वा रखा ते उन्हें ना रखा ता उन्हें बाला। अरे साले, तेनहन दोनों मिला गिरगिटान से तेज रंग बदली। राका भाई के रहते हुए तब वो डराई गया। देखा था, राका भाई सरसों तेल लगाई बेल्ट लाया। अब भाई देखा इनके कितना पियरा छपा। देखा था, ये आटे कमानी, एक तमाचक मारे ना, मुंह बन जाए आसमानी। ये दादा, ढेर ना ऐंठा, शांति से बैठा रहा, नहीं तो अगर हम ऐंठे लागब ना, तू भाग जाबा। काहे राका भाई, टेंगरिया ला बलवावे चाहता अपने आप का? जौन काम करे को कैला, दादा रंगबाज है। रात हो जा, तू दू जने रंगबाज बुढ़वा से, हम रंगबाज बुढ़वा से ना डराई। अबे साले। ना डराता था हम का करे, ददवा टेंगरिया उठा के चाप देबा। और तो और भाई छगड़ी बटरू जावे और पिल्ले ते हगू देबे। अबे साले, हम रंगबाज राका ही। अबे इनका देखा कैसे कैसे दागी थे, देखा। पहले ते उठ ददवा, उठ। राका के सामने खड़ा होके बात करत हैं सब जने, लेकिन तू रंगबाज रहा ना, एक मारा बैठ के बात करे। हाँ, हम रंगबाज हइये, तबे बैठे के बातें करा ना, तबे तोका मारा भी लग गया। रोक के का। देखा वाला का चपते आदत बा, मऊ तुम भाग जाइए ना तो अपना से चपा गया। इंडिया पाकिस्तान से युद्ध होता है। हाँ, युद्ध तो होते है। चला अब भागे कितना? भागा। रोक तेरी रंगबाज बुढ़वा की, ते हमका लाठी ला मारे, रुक बेल्ट के साथ लाए। आवा, आवा, अबकी मारत तो अबकी भागी ज्यादा। आवा। हमसे रंगबाजी देखावे आए रहेन। एक लाठी मारे भाग गए, और लाठी मारे के मिला होत तो मजा आई यार। कहाँ गए रहे ते? 2 नंबर। 2 नंबर? अबे आए होते तोका रंगबाजी न सिखाई दी। के रही से? राका साका आ रहे, उनका मार मार के भगाई दे। हाँ, राका, राका हमका तो मिला रहे न रास्ता में। मिला रहे न? हाँ। फिर ये का भेज दिया है तू? हम भेजे ना, कहीं चलते रंगबाज बुढ़वा के मारे, मतलब तुम्हारा बाबू है, मारे। तब तोका मारे कहे तो तू भाग गया, आ गए? डराई गया ना? अहो, हम तो बचपने से डराई थे। कहूँ डराई, कहूँ रंगबाजी दिखाई थे। हाँ, सारी रंगबाजी दिखावत है। हम जब रंगबाज रहन तो का करे भाग गया है? हाँ, पता लग तो का एक तमाचे मार सोई जाते कब्बे ही टाइम भाग गए। यहाँ देखे होता तो कैसे लाठी लाठी मारत रहे, पहले देखे तो होता, तू भाग गया है। भाग गई? अब भाग। अरे साला, ई रंगबाजी न करे हमका लागत, चोरे बने।